सोचा ना ज्यादा, जानती है? देखा प्रधान। हाँ। कॉलोनिया पट्टवा चाहे देहा या ना देहा, चला। ना भाई, चले के पड़े। तो हम इतना न जाब, जब तक देबे ना। अब भाई, ओते हम मनई दू हम भेजी थे, जानती है? का करिहे मनई? जबरदस्ती चलिहैं लियाइ के, और का? हाँ। क्या जबरदस्ती बतलाता है प्रधान? जबरदस्ती ना है, जो कहते हैं उतना समझा, उतना सुना। मतलब फालतू मनई पठोबा जबरदस्ती ले जाए खातिर? और जौने समझा, जानती है? प्रधान आई कौनो, अरे! प्रधान आप क्या करबे? हाँ, हाँ, जाते हैं, जाते हैं, जाते हैं, जाते हैं। हाँ, जबरदस्ती। अरे। नहीं आया मनई। लेकिन एक सेकंड। हमारे चश्मों का नंबर वो बदल गया। मनई बिना ही ना आओ, चाहे गेहूँ कटे या चाहे ना कटे। अरे, पिछली बार के पैसा बाकी है, न गेहूँ कटाई देहेन, न धान कटाई देहेन, आ जौन है फिर गेहूँ कटाई, हाँ, यहाँ जबरदस्ती करत रहा, कहत हाँ, वो दुनिया पठाओ दू ठी आदमी जबरदस्ती तोहका सबका पकड़ कर ले जाइए। अबे ओ दिवाली की फुलझड़ी, जला डालूंगा अभी। बाबा, काल आंधी पानी आए, कौन फायदा ये ग्राम सभा में ये आदमी रहे, जब हमारे प्रधाने के धान और गेहूँ पियरा नाश होइ गया, इनके सबके रहे का मतलब बा? चली तो आज बताई, चली देखी आज एक आध जना के भलमनसी खिंचाए। कौनो आ रे? कौनो आ रे? का बा रे? अरे, प्रधान तू? अरे, कुछ सोच समझ के बोल जाता है, कैसे बोलती है तू? कैसे चलो प्रधान? अरे, हम जानी दूसर केहू आ। दूसर केहू आ, बिना देखन बोल दिहू। अरे, हम सब बोल दी, बोल दी, तू सब ऐसे बोला। ठीक है प्रधान। लावा, लावा, तोहरे सबके बिना सहूर मनई है। ले, बैठा। ये कुर्सी आए तोहरे? अब जौन है प्रधान, तोड़ दिया कहीं। ई बतावा, कैसे चले है? गोड़े से चले है। और 10 रोज से गिनाए के तो सब जनी, और जात ना आएगा, हमारे बताओ, काल इतने आंधी पानी आए, गेहूँ उड़ गया, जौन कुछ रहा और पियरो सब नाश होइ गया हमारे। हैं? देखा प्रधान, में पहले पर को पैसा ना देहे यहाँ, धान कटाई ना देहे यहाँ, तो मनई कैसे जाए? तो गजब धोवत है। अब एकर कुछ हर हर पढ़ाई तबे सही रहे। सुना, सुना। हाँ, बताओ प्रधान। कौनो काम होत है, दौड़ी हो प्रधान के लगे, हैं? हमारा समय खराब होत है, ना होत खराब समय? खराब तो होत है प्रधान, अगर मजूरिया न देबे। जानती है, ग्राम सभा में रहे क्या तो हमारा काम करे क्या भाई? एका सब न सुनावा, मजूरिया ना देहा। जब तक मजूरी देबे न प्रधान, जब तक केहू जाए ना। आऊ वो बिना हमहू ना आऊ। तो बड़ा जबरदस्ती बतलाती है। आ जबरदस्ती का, ई घामे में चुर जाए के होत है। जब मजूरी मनई ना पाए तो खले ना। अरे तो दूसरे ग्राम सभा में जाके रहत जा। जानती है? प्रधान, तोरे पूरा किरौना बैठा है। अरे तो जियाए बाटू तू किरौना और जानवर, तोरा सब किहाँ आवे लायक ना है बाटे। तो बहुत अरे गरीबी मनई किहाँ का हुए प्रधान। ठीक है, लेकिन बहुत मजबूरी रही ना, तो हम आइत ना। एक तो बहुत तोरा सब किहाँ गंदगी के रात जाता है, साफ सफाई नाम के कोनो चीजे ना बा। जानती है? बीमार ना हो जाए, एलर्जी हमरे आए, गंदगी से एलर्जी हुई जात है, जानती है? अरे बड़वार मनई होई। हमरा सब तैयार कर दिए हैं। सेंटेक्स नहाई भाई। तो हमारे गेहुआ आए के ओकर जौन आए बटोर देत जा, जानती है? जौन कुछ बाटे ना, तो अगर हमारे खराब भा, तो पूरे ग्राम सभा के गेहूँ खराब कर दे, इहे जान जा। कैसे बतलात है प्रधान? अरे, कैसे बतलात है? जबरदस्ती है का, ना जाए के होता? जबरदस्ती ना है। का सबको खरीद ले है? खरीद का ले नहीं। जब ग्राम सभा प्रधान के नाश हो जाए, तो का मतलब बा तोहरे सबके रहे ग्राम सभा में? जब मजदूरी दे दिया प्रधान, तब मनई नहीं है। बात जबरदस्ती में बतलाई। वो तो चल जाएंगे ऐसे। बस चल द्या। जबरदस्ती ग्राम सभा में रात गया, ओके भाड़ा दे दिया का? ग्राम सभा का तो हा या का प्रधान? तो सरकारी या। अरे का विचार किताब पढ़े या का? और का? कुछ भी हो, वो जमिया 8-10 जनी के लियाए चला, जानती है, हमार कटवाए दे, ओकरे बाद फिर तोहका सबको बताउब। हम आउब ना प्रधान, बताए देत ही, जब तक पैसा की तो ही लागे देते हैं। पैसा तो अबकी ना है बा भाई, अगले सीजन में लिहू। परुआ सीजन ना दिहा, धानो कटाई ना दिहा, गेहूं कटाई ना दिहा, अरे, गेहूं आई देता पैसा। वह पट्टा भरा जाता है, और वही आवत है, वही भरवाए दिया तो सबके। कल के हमारा कटवावा, सोचा ना ज्यादा, जानती है? देखा प्रधान। हाँ। कॉलोनिया पट्टो चाही देहा या ना देहा, चला। ना भाई, चले के पड़े। तो हम इतना ना जाब, जब तक देबे ना। अब भाई, ओते हम मनई दू हम भेजी थे, जानती है? का करिए मनई? जबरदस्ती चलिए लिया के, और का? हाँ। क्या जबरदस्ती बतलाता है प्रधान? जबरदस्ती ना है, जो कहते हैं उतना समझा, उतना सुना। मतलब फालतू मनई पठोगे जबरदस्ती ले जाए खातिर? और जौने समझा, जानती है? प्रधान है कौनो, अरे। प्रधान आप क्या करबे? हाँ, हाँ, जाते हैं, जाते हैं, जाते हैं, जाते हैं। हाँ, जबरदस्ती अरे। कहीं आया मनई। लेकिन एक सेकंड। हमारे चश्मों का नंबर वो बदल गया। मनई बिना में ना आओ, चाहे गेहूं कटे या चाहे ना कटे। अरे, पिछली बार के पैसा बाकी है, न गेहूं कटाई देहन, न धाने कटाई देहन, आ जौन है फिर गेहूं कटाई, हाँ, यहाँ जबरदस्ती करत रहा, कहत हाँ, वो दुनिया पठाओ दू ठे आदमी जबरदस्ती तोहका सबका पकड़ कर ले जाइए। आ जाए, अब की दुआरे देखाए जाए, उन्हों प्रधानों के, जेका पठाइए उन्हों के, जौन जौन लाठी परे उन्हों का जनिए। आज ये दुआरे छोड़ दे, मनई गिले छोड़ दे, हाँ, भाई। मैं सबके दुआरे छोड़े। जाए जहाँ से लावे कोई लाई ले मनई, कराए ले जबरदस्ती। बताओ, इतना तो सबका जबरदस्ती है हो, गरीब मनई के सुनवाई ना, ना। प्रधान हो जाए, बड़वार हो जाए, तो गरीब मनई के कौनो सुनवाई ना करे। पटवा भर दे, कॉलोनिया भर दे, भरत भरत इतना दिन हो गया, बिना आया। प्रधानी जाए वाली है, तो चलत ही पटवा भर। गरीब मनई कैसे मनई सतावत है। पाए होई तो काट लाठी जमाइन होई, लेकिन भाग ले। हम एक दांत से पाए है ही ना। एक दफा पाए हैं, अब कुछ दिन हरदी माखा पीबे करिए, देखा, अब तो हो सके तो नवा ही है, अपने तो नवा ही है, दूसरा के भले पठे सकत। अपने तो खाई न करिए, अपने तब नवा ही है, जो जबरदस्ती करत है। अउबो करिहे त मनई के नाय ना बोलिए, "हे रे, कवन हे रे?" करत है। जना हम सब मनई ना वही, रेड़ियावा आवत है। लेकिन एक सेकंड। पाई गए एकदम कोई फंसा, सही होई गए, भागे छौ छिया। आवे मनई ना खड़ा होए, बोले बस, हो ही रही है, तब कहीं कवन है रे? और वो उल्ट के दूसर के उदाई देत कहीं है, तू तो कैसे जवाब दे दे? आवत है ये प्रधानी करवा।